देखा, देखा, भागे जात हइन, हैं? कुल बोझा त हमरे गाड़ी पे लाद दे हइन, हैं? अरे का भौजी? का या? का या, का या करे हऊ है? कुल लाद देहु हमरे ऊपर, पछरा है, अपना भगी जात हऊ पूँछ उठाई के। का बा मन जौन लाद दे, चट सड़िये बा ना हमार। कुछ नाहीं बा, सड़िये बा। सूखा झींगा ले हई, बोम्बिल ले हई, और चट साड़ी ले हई, और का ले हई, लहसुन चूड़ा एक पैकेट ले हई। बिना वजने के गड़ूर भा बाटा, ईंटा पाथर सरवा कब का कपार इतना तना त खात है, एक झोला ढोवे के परत नानी याद आवत है। संगे संगे चला, ना त हमार बेइज्जती हो जाए। हाँ, तो तोहरे भैया कहे चला संगे, तो निबहरू नाई आयन, त हम कहे तोहन के लिया चली। संगे संगे रहबू, रच के बोलत बतिया चलबे। एक त इतना मिर्चू कहा, कहे डगरे में, "हे देवर, हे देवर," गाड़ी कैले किहा नाई, समाधगंज से पैदल ही ढोवावत है। अच्छा, वही के नाते हमरे ऊपर लाद देहु। लाद देहु। तब चला। लेत हऊ। चला त है ये, ऐसे खड़ा हो गढ़ुराब का। ए तो अउरई नदिग्गाड़ू, इन्हें फूकई जरा जाए। देवर फेवर, माँ भतार आई होत नगद रहा, लेकिन वो नदिग्गाड़ा चिल्लात है। अब तक भगे जात रहेन, अब चार कोस लम्बे हैं, उ सही कहा पुरनिया कहेन, मेहरारू के नेकुरा न रहे न, पता न का का खाएं। देखा, बढ़िया बू। का देखा? अबलक भगी जात रहे त तब तक कहा कि हाँ, पछरी हन, पछरी हन, मेहंदी लगाए हन। का करी, जल्दी जल्दी चल, मुँह तोर ले क्या? अरे मुँहा उहाँ जिन तोरा, इतना तेज जिन भगी जा कि संगे न चला। नाही कहते कहन जोर जोर चल के साड़ी साया में बच के अपन दतवई तोड़ ले। धीरे चले के मतलब कि संगे संगे चला, रच बोलत बतियात रही। गांठ जोड़ लेता काहे न ला? अरे भौजी मजाक जिन करा, एक तो इतना गड़ूर बोझा ले आए है, दिमाग खराब करत हो। ई बम्बई ना आए हवे, जैसे मैक्सी पहन घूमत रहो, पल्लू ला। अबे के देखा तार मौसा देखा तहन का पल्लू ले? अरे जब देख लेही तब ओढ़बू का? ओढ़बू का? देखे तोहार मेहर आवत है ना, त केतना पल्लू लेवावत है। अरे तू का देखबू? तू का देखबू? देखवाई लाग बाटे है। पहले आपन देखा। ला, लई लेत ही जर जाता है। तोरे संगत कतौ आवे जाए ला नाई ने। भतार हमार भल बा, लेकिन तू नाई। हाँ, भतार के लिया के जाओ, हमें जिन लिया जाओ, लिया जाओ। तब का कूद गया हमरे संगे बम्बई से आवे बिद्या? अरे त कूद गया, हम वो आवत रहन, कहा तू कमा, हम जात ही भौजी के लिया आई के। हमें ना पता रहा ना कि भौजी ऐसे बोझा ढोवाए, ना त उबे न करीत। अच्छा, उ त भैया त आज जबरदस्ती भेज देहन, कहत रहन ना, जा उनका लड़की उड़की देख के अब बियाह कराए। भैया त कुल हाल जानत हैं, नीक नाते हमें बझाए देहन है कि जा सारे बोझ ढोबे, तहूँ समझ में आ जाए। अच्छा, एक झोला त नैहरे छोड़ दे, तब तोहे गड़ूर भवा बा। अब दोबारा अउबे न करब, कह दे भैया तोहार मेहरारू हाँ, जिन आए, तोहार जरूरत नहीं, चला, हाँ, बढ़ चला। हम ऐसे कौनो बहाना मार देब, अउबे न करब तोरे संगे। आज हमार पतोहू आवत बाटे मझिलकी, अउ बेटवा आवत बाटे। अब उन्हन के बोलाई के कह दे, खाना वाना बनाई दे, खाना वाना बनाई दे, सामान उमान खूब लियावत बाटे। अउ बेटउआ आवत बाटे, लाद देहे होइहीं बेटवा के मूड़े पर, गढ़ुआत होए बेटवा। एक त बियाह करे के बा, ओकर अबे बियाहो सियाह नाई भा बाटे। कमजोर बेटवा हमार। बोलाई पतोहिया के, ए पतोहू, पतोहू। का भा अम्मा, का चिल्लात हू? आज हमार पतोहू आवता, मझिलकी बम्बई से। तो का करी आवत हन त? कैसन का करी करत हू? अइहीं त जइहीं नैहरे त उतरिहीं पहिले। का यहीं तोहरे लगे का जानता हूँ? नमकीन बिस्किट लेके आवत हन तोहे खाऊ। अरे नैहरे से लौटी बा। मतलब नैहरे उतर गए हैं? हाँ, नैहरे से उतरी नहीं है, उहाँ थोक ओक दिही नहीं है, दे ओई के तब आवत है। तो जा खुशी होवा नाचा, हमें का पता होता। कैसन नाचब गाँव का, कहत हूँ कैसन जर जात हो। बड़ी खुशी भई हैं। बड़ी खुशी भई। हाँ। ओकर घर दुआर, जगह जमीन देबू ना आधा का, आधा ओकर पद होत है। पद होत है त ले करे बिना ना पद होत है, तब तो बम्बई छौनी छाए रही, आ यहीं तो दलबादर उतर के नैहरे देही, अच्छा, तो यहाँ का लेही ठेंग। सुना पहिले, हाँ, ओकर हका हिस्सवा देवइ के परे, तू सोचत हऊ ना कि ना देवइ के परे, हमहीं लूट पाट के ले लेब ना, त गवर्नमेंट ना रोक सकत, पुलिस दरोगा ना रोक सकती। गवर्नमेंट ना लुआट देबइ। नहीं। जहाँ बनाए है वहाँ देबइ का? वहीं अगवारे पिछवारे दे देबे, जाए बांस ओस काट के वहीं बनवाई। बांस और बबूर काट के बनाई। नहीं, बनाई ले है तो चिकनाए पे देबे ना। काहे के बनैली हू? जिंदगी भर नैहरे छौनी केथा बदे बनैली हू? तो आउ दिहू तू। हाँ, उ तो देबे करब। हाँ, तो दे दहू। उ तो देबे करब। जा बनाई ना, आवा खाना खियाई दहू, हम ना बनाउब आज। काहे के ना बनौबू? चलत है छोटकी क हरक देबै, ना बनाए। काहे के छोटकी और बड़की काहे के ना बनाई के? केहू ना बनाए। ना बनाई ही। तोहई फोन कइके बताए रही त तू बनवा ना, का हमें बतावत हूँ? तब हमें सबे के तो नाहीं बताइन फोन कइके। हमें बताए रहीन, तो तोहे सबके बताओ तब न बनौबू बढ़ाई के। हाँ, तो ला बढ़ाई के बनाई देबै, चलते बनाई के दोनों मिली खाई के हट जाबै, बनौबो न करब। बनौबो न करी। चले आज हाड़ी गगरी कुल फेंक देबै। जब ओके बदे खाना ना बने ने, तब वहाँ तोहर सबके चूल्हा चक्की कुल फोड़ देबै। झटक के चली जाई, ओकर हक हिस्सा कुछ बा नाई, ओकर घर दुआर कुल हड़प लेही। कमजोरे समझ के, बम्बई कलकत्ता ना करे, इनकी सबकी न्याय घरहा बैठी रहे। सुनिए जेठानी जी तरनी मछरिया, पर गइल नून ज्यादा जर के भइल। का भा छोटका, कैसन गाना गावत हो? अरे दीदी, गाना गावत रहे इतना बढ़िया, तू तो आउ बिगड़ाई दुहू है। हाँ, गाना गावत रहा। अब हाँ संझा के ने आवत ही, नचौबो करही। के आवत है नचौबो करही? ओए, तोहार जेठान आवत ही, जनतू नहीं क्या? हमें कहाँ के बताए, जौन हम जान जाबे? तोहई का करे बताई बुढ़ना? कहिन है हमें बोलाए के खाना उना ढेर के बढ़ाए के बनाई दू। हम कहे न खाना बनौबे, न छोटकी के बनवाई देबे। अच्छा, ई बताओ, जिंदगी भर आवत हिन, जय दई आवत हिन, तय दई नैहरे उतरत हिन। हाँ। कुल रुपये पैसा हुआ देवर के कमाई धई के अइहीं, तब अइहीं यहाँ हिस्सा पूरा ले। जिंदगी भर हम सबे बनाई, तेनका देबी ना। हम रोटी सेके जात रहे। अरे जाए दे तू, आग लगा जाए, रोटी फोटी जिन मन में कुछ बनउबो जिन करो। अग ये रहे बारे हम कहे है ना बारवे बनउब और ना ओका बनवे देब छोटकी, जिन बनउ जाए दे। चल हम सबे जौन बना बना बासी देवासी पे खाए के सो जावे और जाए बूढ़ा बनवे। और सुन, हिस्सा पूरा बिना हम झगड़ा करब आगे आगे ना तो लड़ू। हाँ, तब का ना, हाँ। हमार हिस्सा ना लागे का? तोहार हिस्सा, हमार हिस्सा बटबई की है। हाँ। उनका ना देब, वही बसवारी कोठी कोरी दे देबे, अपन कटवाए के बनवाई ही। और अमरूदे से अमरूदे के पेड़ बहा घरो न खड़ा होई पाए। नहीं, जिंदगी भर हम सबे लगाए है, सींचे है, इनका देबी न का? हाँ, उहे जाए बम्बई रहत हिन, रहई ने, बम्बई वाला बांट देही का हमें सबके? हाँ, सही बात। जना दे देही एक खोली, दुई खोली। जब बम्बई वाले आधा देही, तबे घरे देवा जाए, ना देवा ना जाए। ने बस कोटे कटवाई, 2000 रुपये देही मनई। अरे बूढ़ा कूदी हैं डेढ़ गोड़े, जानत हो, फूल गई हैं। काले सुने हैं जब से आवे वाली बा ना, हाँ। नैहरे उतरी बे आज आए, तब से उनकर गोड़ भुइयां ही नहीं परता। आ जाइही? हाँ, आ जाइही भाई, 1 घंटा में आ जाइही। चला, सुनबो, ठीक बा, आवे खइही हमरे सबका में, गुन गइही उनकर। तब का? हाँ, जिंदगी भर हम सब गांड धोए, हाँ। आज देखत हूँ, पहुँची हन, कूदत हन, हे बनई आवा, हाउ बनई आवा। पानी लियावा, पानी लियावा, दई देहे सब, और टनमन होई गइन तो उनकी ओरी होई गइन। तो छोटका बूढ़ा की नाई तो हऊ हऊ, जैसे बूढ़ा लोग लेथिन, बोले नाई देथिन दूसरे को, वैसे तो हऊ हऊ। हमार सुनबे नाई करतू, खाली चौ, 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 चौ करत रहत हूँ। हाँ। और जब लड़ाई पड़े ना, ना बोलबू। अरे दीदी, काहे ना बोलब, आवाज तब न लड़ब। वो मोटकी इतना तेज बा बोले में ना कि तोहार हमार भुलाइ जाए कुल। हमार सबके बोलिए न निकले ओकरे आगे भैंस से। काहे के ना निकरे, धक लतियावा जाए ना। हम सबके का करब, चला हम सब खाए पी के सोई। हाँ, जिन बनो जाए, वही बिना आए हरकत ओका। अच्छा भवा आइयो अगवे, नहीं तो आगी बार देत, हम बनाई देत। बनवे के रहा, आज बूढ़ा ही लपटियावा जाए, आज बूढ़ा ही बनाई। हाँ, बूढ़ा बनाई। इनकर छोटका बेटवा उ आवत है। और जाना तू गैसियो नहीं भरवाए है, कहिए कि गैस खत्म भवा बा। देवरवा उ आवत है, चल जाए दे, जिन बनो, उठ। आइन बड़ी बनवे वाली। अरे अम्मा, पा लागी। हाँ, खुश रहा, खुश रहा। आई गयो? कहाँ गइन, ओ सभी नाई देखाता है। ओ सभी बाटिन वही घर। हमई कहत रहन लेट करत है ना, अपना झूलत झूलत आवत हन बुढ़वन की ना। अरे बोझा ले है। बोझा ले है। चार साड़ी ले है अम्मा, 1 किलो नमकीन ले है, और उहे झींगा मींगा मंगाए रहे, उ ले है। इतना ही में इनकर मूड गड़हुराई लाग। अरे मरद है ने। त का भै? बोझा ले। हाँ, मेहरारू आए, ओका कोरा में उठावे बिना ना ओजन रहे, तब त उठाए कान्हे धइले ही। अबई कमजोर बेटवा हमार बाटै, कितना तू बोलत है? अरे अम्मा, पावे चार ठो कोहर कह दे, कमजोर है ना, नहीं ते। बेइज्जती करे आए हैं। अबई अरे देवर मजाक करते देखत हऊ दुलारे के बेटवा हमार, और लाद देहे हऊ उतना बड़ा के पेटी। अरे नाही अम्मा, ढेर सामान ना ने। सामान वामान लियावा अम्मा, देवर के कह पानी उनी लियावत जाए। बुलाई उन्हन के। हाँ, बोलावा। ए पतोहिए। हमसे इतनी मोहनी पोरे रहथिन, बोलबई नाई करथिन। पतोहिए। हे दीदी, बूढ़ा बोलावत हन पानी बिदा। जा दे, तोर बूढ़ा बोलावे तो चिल्लाता हन, चिल्ला दे। हम कह रहे हैं ना, कुछ जिन ना करे के बा, चुपचाप रहा, नाटक करके सो जा चुपचाप। हमरे नींद नाई लागत है, हमर अँखिए नाई बंद होता। अरे तो सोवे बिना नाई कहत है, तोहे कहत है नाटक कइ जैसे आँख बंद करे रहा, सोइ जा चुपचाप। जौने बुढ़िया जाने सोई हैं, पानी दाना जाए देई, उठ के बड़ी आई हैं, मैं गरान हैं, अपन देही, सोवा। तब बासी ते आसी चापत हो, तबे तोहरे नींद लागत, हमरे पचत नाई बासी, इतना ते हम खाए नाई। तो तोहे तो कहे खाए ले, तो तोहरे भूख लाग बा, आग लग गई तोहरे। 1 घंटा, 2 घंटा कंट्रोल करे रहा, तब से बुढ़िया बनाए, उनका भी न जाओ निकार के खाए लो। हमरे ऊपर गोड़वा जिन रखो, नहीं तो हम एकदम ही दबाए जब सोई जाबे। नहीं, तोहरे ऊपर ना धरब गोड़वा, घबरा जिन, पातर के बाटू, तू तो हमार बतिये कुल दोहरावत रहत हो हमेशा। केहू जनी नाई बोलत है। ए माई, कहाँ तक कब तक चिल्लात है, कौनो बायन की नाई? पता नाई। भौजी के नाई, ऐसे जिन हमरो मेहरारू लियाए दे है। देखत तो है भैया। हाँ। अरे, सभी देख देख डेराइ गए न देवर। हाँ। अब का है, बैठा है, मनई कहत है, मेहमान आवे, खुशी होए। और का? मीठा पानी जौन होए, लियाई कराई। और तौनो मेहमान थोड़ो है, तू सबे घरे के है, उनकर सबका देवर है, तबो नाई उठत है। अरे, तो साल भरे पावत हन, समझ मेहमान आई भन। ले, मेहमान हैं, तब बोलाई आवत त बटबे जाए की ही नोन्हन। तो जाई, हमहीं लियाई पानी ओनी। कब चिल्लात है, जा देखा सो। कहिए पानी ओनी देहे हैं नो सभी जवान आत देही। हमेशा ही आइत है, तोहइन तो लई लई दौड़त हो गिलास लोटा, गट्टा उहे लियउबू। अउ इनकरे सब हमेशा जरा रहे, इनकरे सब भतारे के बम्बई में हम दिनों रात पोवत खियावत परी है। मुर्गा बनउबे, लेग पीस नउबे जेठौते कहे में, कियो खाए ले। तब नाई देत तोहका है। सुन लेहन, आवत हैं, गइन सोई गइन बिछाई के। अरे का कहत है देवर, अपने मेहरारू का अच्छा सऊर सिखा रहे, नहीं सब एक ने उहो न दबाई जाए देख के। जा अम्मा, तब तोहइन लियो, नहीं त हमहिन जाई लियाई का? नहीं, हम जात है ले जा। जा ले आवा। बैठी रह भाई, तू आऊ है, तब पानी सानी हम लियाऊ दे देबे। उनका देखो, सोवत होई, पानी नाई उठाए दो। पानी नहीं त मार न खाई जाई। इहो बात पर का मारत हन का? तब का? वहाँ बुढ़िया आ जाए, जगावे लागे, नाटक करे रहू, चुपचाप सो। कह दू, जा तू कहन दे पानी, हम ना देबे। बोलबे जिनकर सो जे दाँत बैठा के। पनिया देख जाबू कि नहीं? सोई हऊ, सोई हऊ। आई गई। आई गई। आउब ना। अब ऐसन होता जना मर गए हैं दोनों जनी। का कपारे पे आउ चल ला, तोहे कह रहे हम न देब न पानी। काहे न देबू? जा दे उहीं आपन, तार पतोह आई हन, बेटवा आई हन, बड़ी खुशी भई हऊ, कूदत हऊ डेढ़ गोड़े। देबू तो घर दुआर छोड़ छोड़ जा, जा। ए, वहाँ गए की? हाँ, जा, जा। जिंदगी भर बनाए रहे तो हईन, नहीं भी ने। हाँ। कह दे जाती न, काहे न नैहरे रहई। तोहार हो, तू बनाए हो, कि हमार हो गई? हमार हो गई। जिंदगी भर नैहरे रहत रही ने, धोखा देत रही, जाए वहीं बिल्डिंग बनाए हुए रही ने। अब उ पतोह अब उठबू ना, लड़बू ना का? अब ले कहू बोलबै। तो सब जाई गई ने सभी। पाने ना देखे नहीं, सब सोवत हन कि जना, ओह भाई जाती। नींद है जाए, उनके आवत है, उनके आवत है, सोवावत हन। न देबे। न देबू। न देबू तो घर छोड़ के जा, जा अपने, अपने घरे। हाँ तो जा वहीं दे ले। ये कपारे पे जिन चल्ला। कपारे पे जिन चल्ला। बोलू ना एक कौआ खरा। नोटा लो ये सब, हाँ, एक लात मारब। अउ हम का कह रहू कि बोलबे लड़े लागब, तो तोहरे पीछे लड़ब, तो हम कुल हिस्सा कुरा लेब का? तू न लेबू? हमरे अबहीं के नींद लागे लाग। अबहीं के आई गइन झगड़ा में लहवाए दू, हमें लड़ा, अब को नींद मारे लागू। चला दीदी, अब उठ तू न। जा तू न उठ के दौड़ो, गोड़ मीजे, तोहर जेठान आई हैं, हम ना उठब। हम का करे गोड़ मीजी? ता देवरान हैं, तू जा गोड़ मीजे। का छपटियात तहू? अम्मा पानी मांगत हईन, अम्मा हो मांगत हईन, आई हैं दीदी, जा पी ले। जा इधर सो तू ना, हम त ना जानी, कुछ करा चाहे जिन करे। जा नमकीनिया बिस्कुटवा तहूँ ले ले का पैकेट, बुढ़िया जौने बे फूली कूदत है, वही बिना तू फूलत है, जा देखा साड़ी ओड़ी लियाई वही। देही नमकीनिया बिस्कुटवा? हाँ, तब का देही ने। देही अब ने तब लेबै, अबे सोई जा। जैसे तू पनिया पिया के जुड़वाए है, वैसे वो नमकीनिया खिया के जुड़वाए देही, तो यहाँ कहा जाबू जा। अरे लई आवा अम्मा। कैसन पिछवारे पिछवारे लई जात हऊ, का ले हऊ? ओ, गट्टा। गट्टा बेटवा, मेलवा, आवा। मेलवा में गई रहे ना। ला देवर पिए। तो 1 किलो गट्टा लियाई रहे। का भै? गट्टा खाई जा। अरे ला, परदेस में कुल आँखी देखे के ना मिलते, गाँव मिलत आटे भरे चाहत। का जाने? खाए ले, तोरे न भरा हो आए है। छोटे के रहन तबे से परदेस। पनियम भे भे खाना। अबे चीनी जना हमरे दांत ना आए बा, पनियम भे। खाई ले, खाई ले, गट्टा है। अरे, हमारा जिया ससुर रहन ना, यही कंपनी में काम करत रहन। तब? है तो इतना लखा। तहार बुढ़ऊ अम्मा? हाँ, हाँ। अजिया ससुर हमार। तब कहीं कंपनी में काम करई, तब कैसे कैसे बनई? ससुर रहे। हाँ। हाँ, हमार ससुर रहे। हमार अजिया ससुर बा। तोहार अजिया ससुर। उहइ कहत है अम्मा। तब। का भवा? वही अजिया ससुर, पुरानी पुरानी बात उठावत है उहे। चुप रहा। कहत हई, का भवा, उ सभी उठिन नाई? नाही, ओ सभी नाई उठिन, चलत हई हम खाना वाना बनाउब। अरे रहइ दे तू अम्मा, हम न बनाइ लेब का, अब तू बनउबू? चला बढ़िया बा, बनाइ लेबू। हाँ, बताइ दे कवन चीज कहाँ धरे हो, चलत हई दन्न से चूल्हा बार के पर्र से बनाइ देबै की। चला। रोज के उहइ काम है, वही बम्बई में नसी से पूछे, 5 बजे उठ के 7 बजे टिफिन दइ देइत है। समनिया वनिया कुल बताई देत है, तोहईं अपन बनाई के, और बेटउओ के हमरे खियाई दे, तो ललचत काहे, लेता काहे ना? ललचत ना है, पुन्नाही ना आवता, 1 घंटा के बाद लइके आऊ है। कहाँ गइन बड़कू? बड़की पतोहिया कहाँ गई? गए तो रोज बुलावे, सोई का लागत है? कुल सोई है। और का? जौन तू सभे आया है ना, वही उन्हन के जलन होता। तू रही होतू, तू न रही होतू तो पनियो न पाइत हमें लागत। तो उही के मारा गए है ना, जगावत जगावत हैरान होइ गए। हे देवर, सोवत हैं। तू ला बैग ला, उहो बैग ला, लइके जा अंदर रखा, आराम करा। रात भरे का जागा है ट्रेने में। हाँ। बैग रखावत रखावत अम्मा उ गहना गुरिया लइके आई बनवाई के ना। हाँ, हाँ, तो लइके जाबे करा, रास्ते भर ढोए तो घरे में न धइ पाओ। हाँ। इनकर बात ना अम्मा, बाते जर रहत है। तू कुल पानी पीने हो गट्टा। हे माई, हमरो संती लिया के एक भेली और दे दे। हाँ, और दे बेटवा, खाए दे, तोहार भौजाई है। इतना तो हमार भतार नाय बोलते जितना ये बोल देते हैं। खाए दे, इनकरी मेहरी बिना भाई सार और बनवाए दे है, और ये जरते ही रहत है ना, ऐसे जरही देबन करम। ऐसे बेटवा जरबा त कैसे गहना गुरिया मेहरारू के तोहरे चढ़इहीं? 50-60 हजार क हार बनवाए इनकरी मेहरी बदे। हाँ, दइ देब अम्मा, तू अच्छे से धइ देहू। हाँ, हाँ। और नैहरे गए रहे, पैसा जमा करे रहे, तो उहे निकारे है। अच्छा। हाँ, लइके आई है, दइ देब, उहो धइ देहू, तबन भी हम काम आए, एक बैग कहाँ से पैसा पउबू? नाही। हाँ। अपन और ऐसा ही कहीं कि नैहरे जाथिन पैसा रखइ, अच्छा न धरे न होई, त दिन रात भी काम आवत ना। उहे वो कहत रहीन, त हम कहा, हाँ, गई हैं नैहरे त थोक धरइ गई हैं। हम कहा, देखी का कहत हिन, त कहत हईन, हाँ, जात हिन नैहरे धई के आवत हिन। हम अपने मन में सोचा कि नैहरे का करे धरई। नैहरे वाले मारे इतना राजा पावे काव नाय दइ दें। तब? लेते नाय। अरे, उन्हन बहुत जरत। अपने माई के 1000 रुपये देत रहे, उहे ओका देहे थीमे से इतना जबरदस्ती करे तब, ओकरे बाद उठाए के 2000 हमें दे देहेस। बतावा। तब बतावा। तब और तोने कहा जही काव पावत जाती ने से भी नैहरे में। सभी काव पावत है। हमरे नैहरे से खिचड़ी आवत है, एक महीना, 2 महीना रह गए बा। तब का? ढाला कई के या एक एक बोरा, चार पांच बोरा खिचड़ी, एक बोरा में खाली गोभी, आलू, यही कुल रहे। आवत है। छिम्मी आए, इनकरे सब किए से आधा बोरा में कुल रहे। तब? साइकिल इसलिए यहीं गिरा जाई। भैया, ए बापा, इनके लाजाओ ना जाओ। अच्छा, मत तू बता, हम परदेस रही थे, हमरे नैहरे वाले चाहे खिचड़िए न दें। न दें। तब वो देत हैं ना। और का देत हैं, त आइए। दिल चाहे दे। तब? केतना लेता ही नूने की नहीं, साइकिल पर धई के चल दे। इहे अब हाँ बोलबू त नेवर लागे। नेवर त लगबई करत है। तब ऐसन बा इन्हें पतोहू ना कि खनवा इन्हें दे, अब हाँ बोली ते। जानो? मजे तू दुबराऊ गऊ की? दुबराई ते गवई है, उन्हन खाना पीना थोड़ा सोझे बनवत हिन खाए। आए रहे, भात देखे रहे। नाई के धई दे ही उसिन की। तब वही खा। हे, जब से छोटकी बियाहवा करे हऊ, हाँ। तब से तऊ नरमाई हऊ। तऊ छोटकी बड़ी खराब बाटे। उही बड़की के कुल सुनत है। तबे तो। तब उही चला, अब एक आध महीना रहब। हाँ। लड़कियन के छुट्टी बाटे ने। चला ठीक बा, लड़कियन के छुट्टी बाटे। और वो हमरे आदमी कहे ना कि जा तू जा नैहरवा, हम बात करे है एक लड़की नगद का। अच्छा। एक दिन चला देख ही आई देवरे बिने। हाँ। हाँ, तो हऊ चला हम चली, एक दिन पहले देख ताक ली। हाँ। जब जम जाए छेक छाक देवा जाए। हाँ। और मार्चो अप्रैल वाला ठोक बजाए देवा जाए। चला ठीक बाटे। हाँ। ओनहु को होई जाई, अपन राजे सोहागे रहई, जेस मन हो तेस रहई, हमई चाहे खियावई, चाहे जिन खियावई। चल अम्मा, तू बैठे, हम जात ही तनी देखी अपन परतियो रतियो निकाली, कुल बेच बाच दे, का करब? हाँ, का करब? हमरे बिटिया नाही ने, एक बेटा अब चाहे जब लुकाए देब। तब का? हाँ, जा चली निकाल। ओकर निकारी कुल बेच बाच के, हाँ। कुल देवरे के बियाह में अपन दई देब नया नया लइके। और का ना? अरे जब तिलक सिलक चढ़े, ओहर थार परात कुल चीज आए, और का? त एहरा उस लड़किए के हम सबे जब समनिये देब छेकवा में, त उहई भर के लई जाब ना परतिये। हाँ, जाए न तब का, तबई त लागे। तब। तब चला तू बैठे, हम जाता ही देखा ही तनी ना। जा। हाँ। अब पतोह हमार आई गई बाटेन, अब वो सभी चाहे बनवइ, चाहे खियावइ, चाहे जिन बनवइ खियावइ, चाहे भात उसिन के खाए, चाहे ओइसे रहत जाए। अब हमार पतोहू आई बाटी, रोटी सोटी पोइहीं, आपन भाजी बढ़िया बढ़िया बनइहीं, आपन खाब, मोटाब रचिया। ये सभी रहइ अउ चाहे नैहरे चली जाए। हला ला भवानी कोप हो, तीन चार परात रखे रहे, हरजइयन कुल हजम कइ लइ गइन। एतना नैहरे से हम परात पारे हन, त कुछ नाहीं पाए रहिन। एक एक लइ लइ चली आइ रहिन, उहइ जवन पाव पूजा रहा। एक माल ननदे क देहे हमरे बेटवा भवा, एक छोटका के बियाहे में दइ देहे, तबो त हमार दू ठे रहे चाहे। का भवा हमार परतिया? माई लोगे चोराइ लिहिन है, एक्कइ त बा, अउर एक कहाँ गायब होइ गे? बाटू हो तू सभी, इनका से त सुनात ना, निकरत नाहीं है ना, एतना बोले के बादउ। का बर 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 लगाए हऊ? हाँ, ये सोवत जात हऊ जैसे बियाह बिताई के आई हऊ है। नाहीं, तोहे देख के दौड़े लागइ ना। दौड़े लागइ। हमें देख के कहिए जुड़ान हऊ जौन आज जुड़ाबू। हम केहू के संगे नेवर नाहीं करी त तुसे हमरे संगे काहे करत हू? चाहत हू का झगड़ा होई? बड़ा निक करत हू कि? बड़ा निक करीत है। का भवा? का भवा? हमार परतिया का भई एक है? चुप रहत है। लोटा कटोरा जवन रहत है हंडवा पे, ऊ का भवा? जहाँ धरे होबो तोहार बूढ़ा जानइ। तोहरे घर में हम सबे जाबे नाहीं करत कभो। तोरे सबे भरोसे छोड़ के चली गया परदेस, एकर मतलब तू सब गायब कइ देबू? तोहार बूढ़ा जाने, तू जाना, तोहरे घर में न जाई आई हम सबे न कुछ। नहीं, न दिन भर ताला ऐंठे रहत हिन, कन्नी के इनके घरे में जाता। हे दीदी, परतिया तोहई चोराए रहो। चुप रह तू, तोहई लटवा नाहीं दे रहे का? बतउबू का अभी? हमार लिया लिया देत जा। तोहर चाभी हम सबे लेइत है का, जौन तोहर पेटी बक्सा खोलब? नहीं, चाभी लेतू नहीं। इही के नाते त हम दई के गई रहे अम्मा के कि कौनो काम होए लइ लेत जाऊ। इही के नाते हम छोड़ित नाहीं चाभी, त बूढ़ा कहीं कि हाँ, ऐस नाहीं तैस, लइके चली जात गांठ बार करिया एम लइके। आपन चीज लेहे रही, समाचे रही, नगद रहत है, तब त जरत जइहीं। ऐसी बढ़िया नैहरे धरे होई, सुरक्षित रहत। हे दीदी, कोठरी तोहरे चाभी लागत है। तो का करी लागत है त? चुप रह तू। तोहू निकालत हो, तोहार बिटियवो निकालत है। खोरी कटोरी थरिया। इतना बढ़िया बढ़िया परात हमार। निकाले रहे तो का बताई देबू का है? कुल चोरी होइ गया। बोलत जाबू कहाँ बा? हम सब ना जाने तोहार चीज। हे छोटकी बिच्छी, तई बोल। हम ना जाने तोहार दीदी, जना हम चोराए ले है तोहार बिच्छी। अरे तू केतनी आगे हऊ, हम तोहई जानत ही। काऊ नाई कई देहे नाई सब बिना रे सभी। का कई देहु कुआं का कई देहे हऊ हमें सब बिना? का कई देहु? दिनौ रात चार बरधा की नइया बम्बई में खटत ही। इनकरे भतारे के चपावत ही, ओनहु भतारे के चपावत ही। अरे जस चपावत हू तो हमहू जानत ही। फोन कइके बतावत रहन, बासी तेवासी रोटी दे देबू, न टाइम पे खाना बनाबू, न कुछ। अपने भतारे के ताजा ताजा बने के देबू, और हमरे भतारे के बासी। अच्छा, कहिए बासी देहे रहे? इहे तो इतना दिन हम नाई करे, भले अपने भतारे के बासी खियाई दे, इन्हीं सबे के न दे, न देवरे के, न जेठौते के, कैसे कह देहन? देवरे बिना, हमरे मनसेधू बिना भात दाल भाजी बने देही, अपने भतारे के रोटी आमलेट डाल के देही। अरे जा तू, इनका सबके ना केतनौ कह दे, सब तबौ गाड़ी पच्चर भरे रही। जना देखे नाई है, जानित नाई। हाँ, तो चली जाऊंगी, दइये तोहन बनाऊ खियाऊ। जितना दिन हम तोहरे भतारे बिन कई देहे ना दुनौ जनी के, तू सब हमरे भतारे के दसौ दिन ना करबू, छितराए जाए। हमसे चाव चाव जिन करा करा, आई हऊ इही लागे हिस्सा पूरा बांट लिहू। हमार सब एक जगह जमीन बांट देहू, हम अपन अलगे से बनाऊ। अच्छा, हम का करे बांट दे? हाँ। बड़वार तू हऊ, बाटी हम। अम्मा बाई जियत हन बंटवाऊ, तू का है ना? हाँ, तो वही बुढ़िया से कही कि तोहरे ओरी बहुत नाचत है ना। हाँ। जिंदगी भर गांड धोई हम, वही हाल बा धोती कपड़ा हम करी, और खाई बनाई हम, वही खियाई, और आई गई दो दिन से कूदत हइन आगे पीछे। कहिए तू धोती कपड़ा धोवत हू? अबे फोन करे रहे परवई अम्मा के पूछे का करता हूँ, काहे धोती धोवत ही? हमरी जान कबहु पतोह के सुख न पाए होई कि धोती धोई देई, मूड़ दबाई दी, गोड़ दबाई देई। अपने चक्कर में तू सब रहत हू, इहे इहू के सिखावत हू, छेड़ियो के। जिंदगी भर हम सबे करे, दो दिन का आए हैं तो नाचत हे देखा दीदी जी, एकर करतब अच्छा रहत है ना, वही कोरी बूढ़ा बुढ़ऊ रहत है, जानू। इतना दिन बुढ़ऊ रहन, तब हमार मानत रहन, हा? बेचारू जीव देह रहत रहन, आज भले नाई बान। बिना करतबे के, हाँ। 25-30 साल होइ गए बा, लइके जरत मरत है। 2 दिन के आई गइन त अच्छो अच्छो का करे जरत मरत हऊ? हर महीने 10,000 भेजत ही ना। कहानी क्या जरत मरत हऊ? झिंगा बम खाए हऊ का, लेग पीस खाए हऊ, हचर हचर बोले जात हऊ, सांसो नाई लेत तई तो चुपै रहू, छोटे बड़े से कैसे बोल जात है, चुप रहे तई। ए, वो खाए के देखत हऊ फूली हईन। तब का डेढ़हा अपन तो खाए खात रहिन। तोर माई डेढ़हा खाए। हाँ, तो सिखाए होइहीं ना एक जनी काहे ना सिखइहीं? अरे जमीन जायदाद तोहे बाँटे के बा, जात जा अम्मा से कहत जा। हाँ, तो कहब था यही। बहुत कूदत हिन, बोलत हिन न तोहरे पीछे। अरे वहाँ बंगला बनवाए देबू की? हम अपन अलगे से बनाउब, तोहरे सबे को में साजे बुझो ना लगाई। अच्छा, और जौन इतना दिन से हम 1,50,000 भेजे जाई, ई कुल बना बाटे, तब त ई कुल हमार है। जेका भेजत होबो, ओही से ले लो। तोहरे, ए अम्मा! तोहरे एको रुपया ना लागबा, समझो? यहाँ आवा त आज फरियाई ले। फरियाई ले तू काहे ना? एको रुपया दे हईन, दाब दाब अपने बिटिया के हियाँ देत रहिन। हे छटंकी, तई उठ हियाँ से जो। कहाँ जाई? तोर काम ना है, न बड़े बैठे, छोटे के ना बैठे चाहे। काहे को ओकर हक हिस्सा ना आइबे? हाँ। सोचा था नौकर नारी करे तो, तोप देई। तब उ न ले कुछ। मिल जाए। एहर आवा अम्मा त। का भा? अच्छा, ई बतावा, एम्मे के हमरे कई परात रहा? तीन चार ठे रहा कि नाहीं रहा? हाँ, तीन चार ठे त रहा। त हम एक नंदे के दे रहे, आ हमरे जब बेटवा भा रहा त, और एक इनकरे बियाहे में दे दे रहे, तब वो हमार दू ठे रहे चाहे। हाँ, दू ठे रहे। त का भवा हमार एक कई बा और एक का भा? एक त कटोरा नाहीं मिलत आटई है, ऊपर से खोरा ना, उथा लोटा नाहीं मिलत, जौन कल सोप धई जात है। का भवा हमार कुल? खिचड़िए देत के अम्मा देहे होइहीं बोरवा में भर के। और का पूछत, पूछत हऊ, इनसे पूछा ना, हमसे अम्मा? का पूछत हऊ? के के देहे हो? हाँ। दीदी के। बिटियन के देहे हो बुआ, और के का? देहे है, बिटियन के रूरा मारे में इनके लोटा आना यही। गठरी में भर के बांध के दे देबू जना, केहू देखत नाहीं ने। बिटिया बेटवा के हम कुछ नाहीं देई थी। अच्छा, हमरे आए भे दुइयो घंटा नाहीं भे, किचाहिन चालू, ये सब किचाहिन करे चालू, इही बिना हम यहीं ना रही। तबे परदेस भागी थे हम। भले रहत हूँ की? का हम नाहीं चाहत घर गिरस्ती से हमारी गाँव में रही? किचाहिन तय करे हैं कि हम सबे करे हैं? कह दे हमार चीज हेराए में परात लेके दौड़ी आओ, हमार परतिया कहाँ बा? परतिया लेके जात हो, बिटिया बिया है क्या? बिटिया बिया है, गोड़वा पटक दे, टूट जाए गोड़वा ही हमार। टूट जाते। अच्छा, हेरब ना। अरे काहे के ना हेरबू? बिटिया बिया जाते, देवर के बिया हुआ ना पड़े जाए ना बिटिया लड़किन के दे छकउआ में। टूट जाते तब भला गोड़वा हथवा, एक दरे बैठ तू चुपचाप। हाँ, हमार टूटी जाए, तू पोई खिया के देबू, बड़ी छरफर हऊ ना। वो दही ने, हमके थमी न दही ने। तू रच के पानी लिया के दे दू ना, तो इनकर सक जर के का करे पनिया दे दू। ए सभी हमें देख के डेरानी तो हऊ डेराई गई हो तू। काहे के हम डेराई जाई? हमार परिवार है, काहे के डेराई जाबै? जिंदगी भर से बीसन साल से बनवत खियावत है जेठौते के देवरऊ के, आज कहत हईन बासी देत हूँ, अपने का आमलेट खियावत हूँ। जस खियावत हो तो हमहू जानत है। का फोन कइके बतौते नहीं क्या? फोन कइके बतावत है। आ देवर आइहन बोलाए पूछे। पूछे है, ऐसे तो भा हन गिरगिटाने से। तू मलाई खियावत रहू ना, मोटान रहन ढेर। केतनउ कइ देन है, सब बिन कमाई भरा था। मोटान त रहबै के, दुई महीना गई रहे तो न इतना निकरी रही। कहीं रच के कमाई खावा करी, पेटवा निकरी गया है, भात खाबे न करई। अब निछन भाते खिए खिए डंगराई दे हऊ। तब डंगराई दे है। अम्मा का कहत हन कमजोर होइ गए हन। और अम्मा कहत अब बदल गइन, फूले कैसे कहत रहन। तब का ना? आ तो तू सब घिउ पियावे आई हन। अब हम आई है अम्मा, एनही से सोचत हन भारी पड़े, झगड़ा कई के फरके कई दे। हम हमेशा सोचित गाँव में चली रही एक आध महीना, ये सभी चारों दिन ना रहे देती। तार दिदवई न लागे। जानू? दिदवई काहे न लागे? भतारे के लगे जाबू तबे न चले। उड़न खटोला भई रहत हूँ बम्बई में, उड़त हूँ। हाँ, तो हमरे एक्कै भतार बा। सबके नहीं है 17 भत रही, हमहू रही होई त हमार कतौ भी चल जातई। तो कइ ले ना 17। जब एक भतार बा त अपने भतारे के लगे रहब ना। जब 76 भतारे वाली रही त चाहे जहाँ उड़ी ही खाई ही। तो कइ ले ना, शौक लाग होत। हमरे इतना ना शौक, एक सम जुड़वा नहीं। हाँ, इहे उहुक सिखावा। छटंकियो लागत कौनो पटाए बा। कहत हन तऊ सब गउँवा के बबलुआ रोज छेंकत है। तहर माई पटाए हैं। हाँ, बोले अम्मा हो कहत हन खेत कियारी और पूरा दुआर मोहर जितना बा बाँटी दे। हम बाँटी दे, हम मलकिन भई हई। नहीं, वो बटी हैं, तू कैसन बटबू? तू कैसन बटबू? वही बटी। बाँटी दे, जहाँ इनकर होई दे दे। हाँ, तब बाँटे बदे कहत है ना, बाँटी दे। अम्मा, उहे बसकोटिया वाला दे दे इनका, एन अपन उठा करे। काटे ओटाई तब अपन करे। अच्छा। ए, बनाए हैं इनो। माटी पाटस हमार भतार। हाँ, बनाए हैं। कुल दुआर मोहार हमार भतार करेस। चकरोट हा, दुआरे कई जात रहा, आधा दुआर जात रहा। हमार भतार निर्बसिया करेस कुल। उहो नदिया गाड़ा फूकई लाए बा। इतना बचाए जैसे नेवासा ले। गटइया में बाँस ना आइले। हाँ, बाँस ना आइले बाई। कहे तब बोले में ना पछर पबू, बोले में तो वो कंटाइन कुल हमार भतार इतना ऊँच करेस, गड़हा में घर रहा। हाँ, ट्रैक्टर वो लिया जाए नीचे ऐसे झाँका, आज ऊँच होइ गया तो ऐसे हमें कोने करी। जा तू काहे ला बसकोटिया? जिंदगी भर बम्बई छाए रहू, तब जा छाट ओट के साफ ओफ कई के उही बनवाऊ तू कहे ना। अच्छा, साफ कई के हम का करे, कोनो उठे लाई? तू सब पक्के पे लेबू, हम बसकोटी में जाई? उही देब। चुरैली के संगे रहक बा का हमई? उही देबू। चुरैल से बटबे। देखा दीदी, हमें उही देखो, हमें चाहबन करे, धरे रह जिन जा, बम्बई में लइके रहा। जुड़ा जा, हाँ, बम्बई में लइके रहब। उहउ अच्छा बा है। दूसरे खड़पत जाबू ना, कबहु खुशी न रहबू। हमेशा देखबू, कबहु बेटवा बीमार रहे, कबहु बिटिये बीमार रहे, केहू लूल रहे, केहू लंगड़ रहे, तब उहे समझ में आए। तू लूल लंगड़ होई जा। तबई न भोगत हू, एक्के बेटवा के हाथ टूटा बा, आज तक बनबई ना किया, भोगबू, ऐसे भोगबू। 10 दरे ओझाई कराइन, बैदाई कराइन, का करे ठीक आए, भोगत जा। माँ बाभन भई हैं। हाँ, लइ ले भोगा। तई बिच्छिए जी नहीं बोले, छोट परत है, बोला जिन कर। माँ बाभन भई हैं, तोहरे बेटवा बिटिया के सरापत हइन, बोल ना सकत हो। का करे उनकरे बिटिया बेटा कही, तोहरे बेटवा बिटिया कहत ही। तो उनकर नात नतरुओ ना आई हैं ना? हाँ। अब नात नतरुआ हैं तो का करी, लड़त जात हऊ अपने में देवरान जेठान हऊ, लड़त जा। ले ले, दूध दोना पियावा तब। हम काई तीज कर अरे अम्मा, बम्बई रही तब हम बने आदमी से बतिया, गैस बुकिंग कराए दी ऑनलाइन, ऐसे बनवत खात जाए। और जब से चुका बाटई, ऐसे कहाँ बनवत हइन? तब? अब चूल्हा पटकत हइन एक महीना से। हाँ। हमरी जर हम न भरवाई, 10,000 रुपये महीना हमार भतरा देत है। इनकर सबका केतना भतरा देत है, बताऊ तू काहे न? काऊ देत हैं? कुछ नाई देते। कई लाख दे देत हन। नाई पठौतन ना, थोका थोक रख ले तो कहा तू नाई दे। हाँ, तोहरे सबसे बचे तब ना। अच्छा, चुप रहो। वैसे कुकुरा हमार भतरा बा, हरकत जिन देता बा, बौरान रहे। बोला जिन कर। लकड़ी उपरी बा इतना, हम सबे चूल्हा बनाई ले, तोहार गैसिया ना चाहे। तोहार गैस ना चाहे। करता है न, उटकत है न। हमार भतार इतना रहा गड्ढा तो यो था माटी पटवा। अरे लइ लेथिन, इहे बम्बई में रहथिन ना, कपड़ा पछारे जेही काम पर सही, तबे जेबा झारत ही। तब का? हमें ना मालूम बा का? जेबा ना झरती, पउबई ना भीज रहे नोट, हमें जेबा चेक करे का देतई ना आइने। हमेशा भीज जाए जेठौते के बाद में कही निकाल लिहे भैया, वही में बाटई। हर महीना तनख्वाह ना होए। खजुआवे चुप रह तू। ऐसन ऐसन आरोप लगावत हिन हमरे पे, देखत हऊ। हाँ। इतना कहीं ना तहन न जुड़ान बना जुड़ाए। इनकरे दिलाई ना उचार के फेंक देहे बाटे। तनख्वाह ना होए तब ऐसे हिसाब जोड़े लगे हैं। इनकरी की ना कथरी गुदरी देहे रही, उहो मांग ली यही। अरे इनकर कौनो चीज अम्मा खाऊ जिन, अतड़िया छेद कई के निकाल लेही है। और का? कोई छोड़ा, नमकीन नमकीन ले आई रहू। नमकीन ले आई रहू, तोहे बिदा ले आई है का? तब के का बिदा? और साड़ी वाड़ी हमें बिदा ले आई हो कि नाई? देखो, करनी न करता पौला भरे चूतर लेके आई हैं साड़ी ले। तोरे बनिया दौड़ के हुकड़ के दे दी ही ने दुनो जनी। जेठान आवत रही दौड़ी न धार लेके कि बम्बई से आवत गोड़ धोई दे परात। तोरे साड़िया बिना ना के पतवान बा, हम सबे नीक ना बिना मरत आटई। धोउन दे त दे तू का नोट। एनसी सबसे ज्यादा त हमार ननद कह देथिन ना आवथिन त। बेचारा उ हमेशा आई ही कहीं भौजी का खाबे, आज ई बनई, आज ऊ बनई, हमेशा। अब ई आवत रहे ना त कहत रहे, "रुक जा, हमरे हियाँ डगरिया में परत है।" हम कहे, "नाही, रुकब न।" इतना है कपारे पे ले रहथिन। तो जा तू कहे न उहीं रहा 2-4 महीने। का यहाँ चली आऊ? काहे को वहीं जाए रहे? हाँ। काहे को वहीं जाए? क्यों नंदे खिए रहत है जाए जाए के? तो नैहरवा जहाँ देथू थोकवा वहाँ रहा हो तू। जैसे तू बहनिया उरे जाए जाए रोटी तोरत हो, ऐसे सबके सोचे हऊ। वहाँ रही हो तू, नैहरवा में ना ठेकान लाग का? नैहरवा में खूब ठेकान लाग है। काले उतरू आजे पहुँच गयो। देखा बोलिन नहीं, बिख बोलिन ना। वैसे ही बोला। अब हाँ देवरक बियाह में 1 रुपया ना देब त रड़ुआ रह जाई ना, बियाह कइ ले जाबू। अरे वो सभी दे ही देबू का? चला 50-50 हजार दे, 1-1 लाख। बहुत पैसा 1 रुपया न देबे। काहे ना दे जाबू? अब थान एक कई में जिंदगी भर देवरे कमाई धरत गहू। बड़वार रहू तो हई त ढेर बनाऊ। तो जाई अपने बेटवा से मांगे ने का, हम हरकत है क्या? हरकत ही का? तोहे केतना कमाई के देहे रहे रे इनकर भतार? काऊ देत हैं, कुछ नाहीं देते। कुछ नाहीं देते। इतना आगे आगे आइन, आपन बनाए लिहिन। काहे के तोहरे भतारे के त पढ़ाइन लिखाइन, हमरे भतारे के त अठुइन से छोड़ाए दिहिन। छोड़ाए दिहिन। हाँ। तो हमार भतार छोट रहा, हमार भतार के मन लागत रहा, तोहर भतार गाँव कजनी के का पाए सुड़ के चला गा, नोट देखले से एकदम ये त लौटबे नाहीं किया। पढ़ा लिखा होतिन त कमात न 15-20 हजार। तोहार भतार ना गुल्ली डंडा खेलत रहा, गुल्ली डंडा खेलावत रहू तब खेलन ना। बागे बागे जाए, का करी? यहाँ से डब्बी डब्बा कुल बने के दे दे, खाना पीना दे दे। तब का झंखत हऊ 25 हजार पगार लेवे बिदे? पाछे दौड़ी थी। तब का झंखत हऊ? गुल्ली डंडा खेलत हन, कतौ हर जात हन, त हम का करी? 25 हजार पगार लई, झंखत। अरे तौने पे जेठौते नहीं फोन लगाए लगाए दागत रहन ना कि ही हम रहब, इही सोए बैठे। अरे बम्बई में एक रूम बाटा, या बम्बन हम जेठाउत मनाई? कहाँ जाई सोवे, मोहारे सोई नाहीं रहत रहो। हाँ। वही बगल में किचन में आवे जाए, वही कई मैक्सी पहन के सोई रहा दिन भर। अच्छा, तो कहाँ सोवे जाई अम्मा, बतावा? एक रूम बम्बई में, कहाँ सोवे जाई? अरे बनवाई दे दू चार ठे। तो साड़ी पहन के सोवा ना, मुँहे पे धोती नाहीं के ऐसे सोवा ना। चाहे जैसे मन चाहे वैसे। देख ले होई कभाऊ। त कहत होई, कवन तू बहुत इज्जत से रहत हू। और वही बगल ये संडास बा, गंधात केतना। हाँ, तू सूंघे जात हू। आन के कुकुरिये गुन बतावे, अपना कुकुरे से निछवावई। अब परात नाई देख बा, चोराई लेत गइन त। इनकर 2 किलो के परात लेके राजा हो जा, बिल्डिंग बनाओ। अच्छा, खा जा अपने, अपने बेटवा भतारे किरिया नाई लिहू है। वही खा खियावा अब। खा तू काहे न, काहे डेराई जाऊ अब? चट्टिन हऊ तू सब, कहाँ से खा? तोरे पराते के नाते अपने भाई बापे के किरिया खाब। बड़ा निक तो अम्मा, उ जगह जमीन अब बटे ना, जब तक हमार से एक भतार नहीं ही। हम ही सब मालकिन होई जब का? नहीं, बटबे नहीं करब भाई। हमरे घर एक रिवाज है, मेहरारू ही मालकिन भई रही। मेहरा मनसेदू चले हिजड़ा एस ताली पीटई। हाँ, मेहरारू अपन बाप, मेहरारू वही झगड़ा करवावत ही। भले ईंटे गिरे बा, लेकिन बनाउब ना, जब तक जमीन न बटे तब तक बनाउब। अरे ए, जहाँ सुई न माई, वहीं फारम वही ही। तब का? ए बहुत आगे हैं गिद्धिनेस। कजनी कहाँ से उठाए लिया हुए ना? बेटा, हमार कबहू ना बोलेन, लेकिन मेहररुआ उछड़त हइन, बटाई दे, बटवाई दे, बटाई दे, बटाई दे। बस कोटियम देखो दीदी, के जात, हम जाइत है कि तू जात हू? उ तो वक्त बताए। उ तो वक्त बताए ना। ठीक, देखाए ना। भाई हमार वकील है, ठेलवाई देबई, कुल अपने नाम कराई ले। इनका पता चले। चला चोराई लेत गऊ परात ना जुड़ाई गई हऊ। का हो छोटका? का? नाई चोराए हऊ तू परात? हम ना ले है का परात। खा बेटवा किरिया। दीदी, खा बेटवा अपने किरिया। तोहई कहत है ने। हाँ, बस तू ओन्हई कहा, ओन्हई कहा। चल अम्मा, खा पिए, चलते ही रोटी पोए खा। हाँ, चला। दाल भात उसुन के धरे हत गइन। हाँ, दाल भात तो दाल भात खिया खिया तोहे पानी कहीं ना आए हैं। उहो कहत रही ने कि बने के धरे है, चलते ही खाए लेब दुनो जनी सो। पता नाई बा कि नाई बा, खाए के सो। अरे चलन ना होत, हम बनाई लेब ना। राशनौ पानी न देही, लियाई है हम बम्बई से खुदई। पूड़ी भाजी बनाई लो, पूड़ी भाजी बने के दे दे। हाँ, पूड़ा भाजी। उता देबै क्या रे भाई? अम्मा चला आज संझा गोइठा बनब, तोहार पसंदीदा हवै। इतनी टाइम चलते ही दाल ओल भेज देब, दाल भरी पूड़ी खीर कुल कियो भाई, जराई देना ऐसे के। ऐसे जराई। कुल खाना जिन बनाऊ, वही थोर के बनाऊ अपने सब। इही बिदा परदेस जाइत ना, उ तो भतारन ड्यूटी न रहे, बनवे खियावे न रहे, जाबे न करी। ऐसे ही ये पूरा हमार बर्बाद कइ देता है। ऐसे लोटा कटोरी चम्मच चोरावे, हम कुछ न बोली, जाए दे, परातौ गायब कइ दिहिन। तब का परतिया उठाई के धई दे होई। सुना, नईकी देवरनिया बिन जौन हरवा बनवाए है, कायदे से धरू, पता लागी हो साफ कइ देंगे सभी। नाही धरे। हाँ, ऐसी बढ़िया नहीं हरवे धरे रही, तब सेफ रहा होता है। हाँ, नहीं ना कहीं लेके चली आए। जाए लागू ना, तो लेहे जाऊ ही नहीं हरवे धई दियो। हाँ, अम्मा भाई, एक महीना रहबे, तब से तू अच्छे से धरे रहा। हाँ, अच्छे। और यहाँ दई हम अपने घर के चाबी ये धई के ना जाब। नाही, मैं देबै। हाँ, कौनो जरूरत नाही ना। अपन लिहे जाओ। हाँ, तोहे जरूरत होई, दूसरे कमरा खलियाई देत ही। चली जाई थे ना, तो ढूंढत रही देवरान जेठान, ढूंढत रही कहाँ का उधरे। कौनो चीज गन्हात रहे ना, साफ करी, चिकन कई देत, गाँड़ बैठे भी सही होइ जाई तब। हड़पई भी दे। एक अखन झाड़ कुल जमा न कहीं साफ कई देई। अब हाँ करवाई देई हम, त हड़पई भी न चालू होइ जाई। यही बसकोटिये दई देई ना, हम खुशी से लई लेब। यही न चमकाई देत कहीं। जवन बंगला बनाओ कि हाँ देखी और रोई कि यही ले ले होई तब आओ। आवा, चला, खाना खा। आवा, बनाई गरम गरम खा। इनकरे से एक चक्कर में जिन रहा।